अरे दादा, जब से हम यहाँ परदेस में कमाए आयन है, हमार मेहरारू एक्को मिनट हमें विश्वास नाहीं, फोन करा करत ही। हेलो, हाँ करेजा। हाँ, बस ये हन, छता पे यहाँ घूमत रहन, बताओ। हाँ, वीडियो कॉल करी? अच्छा, तो नेटा खोली थे, करो वीडियो कॉल। हाँ, करो। हाँ, हेलो, दिखाई पड़ते? हाँ? अरे यार, अरे यार, घरा कुरियवा तो बाद में दिखायो, पहले ही बताओ, पेलावे वाला ठीक है कुल लड़कवे? हाँ? का? पेलावे वाले का करे पूछी थे? नहीं तो मैं पेलावे ना पूछबे, तब केका पूछबे? हाँ? अरे यार, पहले हमार बतिया सुनो। जब वीडियो कॉल करी थे, तब तू दुनिया के लंतरानी बतावे लागत हो, और जब नाई करी थे फोन, तब तू कहती हो कि फोन नाई करत हो। हाँ? किया का यार? अच्छा, अच्छा। अरे यार, तो पेलावे वाले रोजे स्कूलिया तो भेजा करो। नहीं, हमार बतिया सुनो, जब पेलावे तू रोजे स्कूल भेजबो, तब तो हम फीसिया जमा करबे। नहीं, तू ये बतिया नहीं समझ आवत है हमरे यार, हम अतना अतना पैसवा दीत है, अब आखिर पैसवा होई का जात है, पहले ही बताओ। अब दांत ना चिदोरो, मुँह ना बनाओ, पहले हमार बात सुनो, हंसो ना। अतना अतना पैसा दीत है, ई कहाँ तू ले जाते हो? ओकरे माटी घतुड़ा देती हो भर भर, हैं? हराम का आवत है पैसवा, पियड़ लाग है हियाँ। तो हमार बात सुनो, हम सब जानित है। तू ई लइके जात हो, जैसे हम हियाँ खून पसीना गलाए गलाए परदेस में कमाइत है, एक एक पैसा जोड़ जोड़ के, अब ओकरे बाद तू लइके जात हो और उड़ाए के, खाए के चला आवत हो हुआँ अपने नैहरे। हमें सब पता है। अरे हमें ना बताओ, हमार कमाई हियाँ से लइके जाबो और नैहरे से नहीं हुआँ कब्बो पायल बनवाए लेबो, कब्बो अंगूठी, कब्बो बिछुआ लइके खरीद के सामान, कब्बो काने के, कब्बो नाके के चली अइबो। तब हुआँ से अइबो तो हमरे घर वाले से कहत हो कि हमार तो अम्मा बनवाए के दिहिन, हमार तो बप्पा बनवाए के दिहिन। हम सब जानी थे तोहार अम्मा बप्पा कितना बनवाए, नहीं तोहार भाई भौजाई कितना बनवाए के दिए वाले हैं। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, तोहरे भाई भौजाई काहे न कही, नहीं काहे न कही, बताओ, हमरे पैसा और हमरे घर वाले से तू झूठ बोलत हो। चलो, नहीं घरा वाले हमार कहूँ छीन ले हैं। नहीं, नहीं, तब की गयू रहा, 4 अंगुर चौना पायल बनवाए के लइके आयु रहा, हमही दिहन ना 7000 रुपया। अब ओकरे बाद आयु हियाँ हमरे न घरे तू बतायो, हम का नाई सुन पाएन, हमरे घरे तू बतावे लगी कि हमार तो भौजी दिहिन ना, हमरे भौजी के उ लड़का पैदा भा रहा, ओकरे में दे हमार भौजी दिहिन, हमार भैया दिहिन। हाँ, अरे जाओ, हम ई भुसुर भुसुर ना करो, हम सब जानी थे, जानियो। पहले ये जो तुम्हारे बाल हैं, ये मकड़ी के जाल हैं, समझ गए ना? ये हम्मे ना फंसावे में, हम 9 2 11 के चक्कर में ना फंस पाइब। हाँ। नाही यार, तो हमार बतिया सुन यार, कमाई थे हियाँ, देखो एक एक पैसा यार, बहिरे परदेस में का पड़ा हन। जब मर्द मेहरारू दोनों जने चाहिए तब्बे घर बन पाई। अब तू हमही कहो कोल्हू के बैल घत, कोतिया बैल घतन, हमें पेरे रहो दिनों रात, हम हियाँ से कमाई के दिन करी, तू हुआँ लइ जाओ गच्च दे कुआं में बहाए दिन करो, हम हियाँ से कमाई के दिन करी, तू हुआँ लइ जाओ अपने नैहरे गच्च देनी कुआं में बहाए दिन करो, खवाए दिन करो सबका, तब ये हमें बढ़नी में बंधन लागी, एको रुपया बची? हाँ, हम नाई बवाल करी थे, हम नाई बवाल करी थे, बवाल तू करा चाहती हो, समझी? हाँ। खबरदार नैहरे अपने बिल्कुल नाई, रुपया पैसा जैसे हियाँ से भेजी तो तैसे तू लेके जाए, खुआ नवा सूट बूट, सिलवार समीज और पैंट बूसट किया होए, फलाने होए, ढिमकाने होए, जकरे नेटा थुक लाग है भाई, सही से नहीं जे चल नाई पावत है, तेहू खाती खरीद खरीद तू कपड़ा लत्ता लेके जाती हो। हमार कमाई, हैं? हमरे घर के हमार बाप महतारी ना पावे, हमार भाई भौजाई ना पावे, तू हुआँ पहले लेके अपने भाई भौजाई के पास अपने नैहरे पहुँची रहती हो। हम कहते काम आई तो हमरे घरा वाले तो काम आई हैं, तोरे ससुररिया वाले काम आई हैं? तोरे ससुररिया वाले तो तोरे काम आई हैं कि तोरे नैहरो काम आई हैं? पहले ही बताओ। काम आई तो घर आपन काम आई, चाहे छपरक हो चाहे खपड़क हो। हाँ, हाँ, चल देते हुआ रोज तीसरे दिन पेड़ी ऊँचियाई के। ये तेरी माँ की। हमें सब पता है। आधा पैसा तू अपना साड़ी ब्लाउज में लगावत हियो, अब आधा पैसा तू लइ जाती हू, अपने नैहरवा स्वाहा कइ के चली आवत हू, जानियो? या देख लियो, देख लियो, हियाँ अबहीं हन। हाँ, नीचे काम चलत है, ऊपर छत पर खड़ा हन। हाँ, अब हियाँ चार-चार मंजिला, आठ-आठ मंजिला से नहीं गिरी तो अब तुरंत पट देने मर जाई। अतना मेहनत से पैसा कमाइत है, तू हुआँ माटी घर लेके जाके नैहरे भर भर उड़ावत हो। सेठान घूमत हो, सेठान बनी, ज्यादा दिन तोहार सेठानपना ना चली, का जान लियो। चार पैसा कमाइत है, बटोर ली, तो जब घरा से परदेसवा, सुनो, जब परदेसवा हन तो चार पैसा बटोर ली, जब घरा रहे लागब तो कहाँ एको रुपया पाइब? तो वो पैसा रही तब तो कोनो दुकान या कोनो काम कर पइबे। हाँ, तो बहुत बुझबुझान घूमत हो, दिन भर हुआँ मेकअप किहा बैठी रहबो। चलो रखो यार, जाओ तू नैहरे जाओ, चाहे जहाँ जाओ, जहन्नुम जाओ, हाँ रखो, रखो, वीडियो कॉल करके बवाल कर ली थे। आई हियाँ बड़की बनी घूमत ही।